रजऊ कहाँ रहा, अखियाँ नींद से भरी रजऊ कहाँ रहा, रजऊ कहाँ रहा, बलमू कहाँ रहा, रजऊ कहाँ रहा, बलमू कहाँ रहा, अखियाँ नींद से भरी रजऊ कहाँ रहा, अखियाँ नींद से भरी रजऊ कहाँ रहा। खाना बनाइ ले रे पतोहिया, जौन है बड़की नंद तो आवत है, नंदोई आवत ही। अरे अम्मा, दिद्दा जीजा आवत ही का? हाँ, तो दिद्दा जीजा आवत ही, आ जौन है कि अच्छे से बड़की पतोहिया बनाइ ले खाना वाना, आ बिटिवा कहीं अच्छे से तैयार होइ जाए, कहि दे। आज देखुआ आवत ही, तो वही खातिर बड़की दीदी और जीजा आए रहे, तो बोलवायन है। अच्छा, अच्छा सासू अम्मा, भले बोलवाइ लिहा, दीदी जीजा के बगैर कहाँ कुछ होत है, उन्हें इनका नॉलेज है, हमका पंचन का का पता। लड़िका वाले कहि बीते, कहि बीते नहीं, उनका पंचन का हर चीज का जानकारी है। अतने बड़े घर मा ब्याही है हमरी बड़की नंद, त उनका हर चीज का एक्सपीरियंस है। चलो नंदा रानी, जल्दी जल्दी खाना बनाए खाइ लीन जा, फिर तुमका चलो हाली से तैयार कर दई। साड़ी वाड़ी पहिर के बैठे, देखो आवे वाले हैं। हाँ, हाँ, साड़ी वाड़ी पहिराई दिहा, पानी पत्ता के व्यवस्था कइले, बेटौना से कहि दे लै आवे जाए। देखा हम फोन लगा के बोलाइत है। हेलो, आ जा भीतरे, अम्मा बोलौती, कहाँ हौ? चौराहे पर बैठी है। अरे आओ, बहुत इमरजेंसी काम है। आए रहे, आए रहे तुम्हार भैया, चौराहे बैठे रहे। अपन आइ जा, उनसे कहि दे व्यवस्था कइ लियो, खटिया मचिया दुआए डार दीन। का है अम्मा, काहे का बुलाए? ए बेटवा, जा आज बिट्टी के देखुआ आए रहे, त जा नाश्ता पानी वानी लै आओ, कुछ लै आओ मीठा वीठा मइहाँ, और नमकीन मइहाँ कुछ लाइ के धर दियो, चाह पानी के दूधे उधे के व्यवस्था कइ दियो। अपन जौन है कि आज बढ़िया घर से रिश्ता आई रहा, वहू काफी बड़वार, जैसे तो बड़की दीदी बेही है अच्छे घरन मइहाँ, बढ़िया बड़वारे घरन में, वही तनका रिश्ता आए रहा छोटकी बहिनी वहाँ खातिन। अपन यहू कहिया निपटाई दीन जा, छुट्टी मिलाई। अच्छा, अच्छा अम्मा, ये तो भले, तो दिद्दा हुनका बुलाए कि नहीं जीजा हुनका? अरे उनका ना बुलउबे त कैसे काम चली भैया, ई घर का देख रेख जब से बियाह शादी भवा वही तो सब करती हैं, धरती उठौती उती जाती हैं, उनके बगैर काम कहाँ चली? उनका जितना नॉलेज है, अत्ते बड़े घरवार में बेह दीना, वत्ता नॉलेज हम पंचन का कहाँ है? नहीं, नहीं, बढ़िया करे अम्मा, ठीके करे है, काहे कि दीदी का यहाँ जीजा का नॉलेज है, अत्ते बड़े घरन के आई हुई पंचे भाई, हमका पंचे कत्ता नॉलेज वालेज कहाँ, लड़िका कसा है, घर दुआर कसा, अपन सब चीज पूछ लिया है। अच्छा जा, बात बात कहीं ना करा, दुआरे खटिया वटिया कुर्सी उर्सी चाथे निखार के डार दियो। ठीक है अम्मा, हम जाइत व्यवस्था कइ लेई फिर। तुम बिटिया जाओ अच्छे से बढ़िया, अच्छे से बार बार झाड़ लियो जाए, और साड़ी वाड़ी पहना दिया है भौजी। चलो हाली हाली चलाए रहो गाड़ी, हमारी अम्मा वो ना आता होई। हाँ, हाँ, वो तो पता है कि हमार सासू अम्मा वनाती हुई हैं। तब बड़े घरन से रिश्ता आए रहा, समझ गई का करे का है। साली साहिबा का मान सम्मान ज्यादा हुए लागे, समझ गई। तो यह लिए रिश्ता कैंसिल करवावे का है, नहीं हमार पंचन के कौनो इज्जत न रह जाई, हमसे बड़े घरन में रिश्ता होइ जाई साली साहिबा का तब। अरे तुम टेंशन ना लिया, दुई रिश्ता कैंसिल करवाई चुके ना, अब की तीसरकवा यहू कैंसिल करवाई दे, अब टेंशन ना लियो तुम। हमसे बढ़ के हमार छोटी बहन थोड़ा है, हमार मान सम्मान ज्यादा होए के चाहिए हमारे नैहरे मइहाँ, वही का बियाह होइ जाए बहुत बड़वारे घरन मइहाँ, तो वही के मान सम्मान होई, हमार होबे ना करी। चलो अच्छा चले रहा, हमार अम्मा मनाते होई। अरे यार चली तो है जानम। ओ जानम तुमसे प्यार की लड़ाई में टूट गई चूड़ियाँ कलाई में, कलाई में जानम तुमसे प्यार की लड़ाई में। चलो सासू अम्मा, खाना वाना बनेगा, चलो नंद तुमका तैयार कर दे फटाफट। अरे कहाँ है सब जने? अरे देखा जानो, बड़की बिटिया आइ गए हमारी, दामाद आइ गवा। चलो अच्छा तुम पंचे तैयार करो, हम जल्दी से मिली, जल्दी से खटिया उटिया डारी चलाई। ठीक है सासू अम्मा, तुम जा बैठो जा नंद नंदोई के पास, पानी पत्ता लइके हम आइत है। हमार बड़की बिटिया आइ जात, हमार जीव मा जीव परत है। तो बच्ची तुमका तैयार कर दे हाली से। अरे अम्मा कहाँ गए छोटकइया बहिनी हमार, और भौजी कहाँ का गए? बस बस ये आवत है पानी पत्ता लइके। कैसे सासू अम्मा, बहुत बड़े घर से सुना रिश्ता आए रहा बकी? हाँ दामाद बाबू, अब की बड़े घरन से तुहार मौसिया लगाए हैं, ससुर मौसिया, वही लगवाए हैं बड़े घरन से रिश्ता। हम सोची थे दामाद बाबू जौनी तना हमार बड़की बिटिया बड़े घरन में अच्छे घरन में बेही गए, अपन कौनो दुख तकलीफ नहीं, वही तना छोटकी बिटिया अच्छे घरन में बेही जाए। हमारी बराबरी करे चली। का बिटिया कुछ कहे का? अरे नाही अम्मा। गोड़ छुई जीजा, गोड़ छुई दीदी। खुश रहा भैया, बने रहा, नीके रहा। अरे कहू है घर में आइ गए भाई। अरे ई देखो आइ गए लड़का वाले, बैठा जाओ, बैठा जाओ। नमस्ते बहन जी, आऊ आवे में कौनो दुख तकलीफ तो नहीं भाई? अरे नाही, हमका कौनो दुख तकलीफ नहीं भाई, फॉर्च्यूनर गाड़ी से हमारा ड्राइवर लइके आवा है, हमका काहे के दुख तकलीफ है? अरे दादा रे दादा, फॉर्च्यूनर गाड़ी, अपने पास तो खाली अल्टोवै है। लागत है बहुत बड़वारी घर से रिश्ता ढूंढिन तुम्हारी बहिनी का। हुआ ना दिहा, भेंगी मार दिहा, चाहे जौन होइ जाए। हम हुए न दियाबे कौनो कीमत पे यहाँ, हमसे बड़े घरन में यहाँ जाए वाली, हम जाए न दियाब। अच्छा बैठो बहन जी, पानी वानी पत्ता वत्ता मंगवाई थे लड़किवा से फिर। देख लिया, जब से आई गए बुढ़िवा, जब से हमरे पंचन के कइती कउ निहारा नहीं चाहत। चलो बहिनी, अउ बताओ, घर परिवार में सब ठीक है? यह लड़िका है का बहिनी, कै भाई हैं? अरे बहन जी, सब कुछ हमइन से पूछ लिया हो कि अपन लड़की बुलवाई हो, पहले लड़की बुलवाओ, अत्ता टेम नहीं ना। हमरे बहुत बड़े बड़े बिजनेस चलत है, हमका पंचन का अत्ता टेम नहीं बैठे का। फटाफट लड़की देखी, पसंद आवे तो ठीक है, नहीं तो फिर आगे बढ़ी। अरे बिटिवा, पानी पत्ता लाया, पतोहिया बिटिवा का लाइके। हमार तो कौनो वैल्यूए नहीं ना रहि गई छोटी दमाद का देख के। नमस्ते दीदी जीजा। नमस्ते की तुम्हारी ऐसी का तैसी। लिया, यहाँ आए चाची, जौन है हमार नंदा छोटकी, दे दिए रसगुल्ला, पन पियाव करें। अरे नहीं, हम लोग डायबिटीज के पेशेंट हैं, तो या शुगर नहीं खाई था या मीठा नहीं खाई था। तो एक काम करो ना, इनका मिर्चा घोर के शरबत लाया, पी लिए। अरे माफ करियो बहिनी, हमरे बड़की बिटिया के थोड़ा मजाक करे के ज्यादा आदत है। अरे बड़की नंदई कहीं भी तो बतलातू है। अरे भौजी, मजाक आय करी थे हम कि हम। हाँ, हाँ, मजाक आय करती रही बच्ची, का हुआ? पूछ लिया बहन जी, जौन हमार बिटिया से पूछे के होए। अरे बहन जी, अब आजकल के जमाने में हम का पूछी, लड़िका लड़की आपस में बात कर लिए। देखा सुने में तो हमका बिटिया ठीक लागत है, पढ़े लिखे का है, बाकी ये बताई दियो, बिटिया पढ़े कई तक का हो? जी, 12वीं पास है ना। चलो ठीक, हमका कौनो दिक्कत ही प्रॉब्लम नहीं ना, बाकी तुम हमका बहुत पसंद हो, हम तुमका पसंद हन कि नहीं? हाँ, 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 हमहू कहिया पसंद हो। लेकिन हमका नहीं पसंद है लड़िका। का बिटिया, कौन कमी है, बताओ जरा। अब हम एक पल ना रुकबे, जब हमार लड़िका इनका पसंद नहीं तो का हियाँ बेइज्जती करावे खातिर बैठे हैं? हम जाए जाए, बाद में अपन आपस में बातचीत करा जाओ। अपन मन मीठा पकड़ो, रसगुल्ला खाओ पियो, अपन आपस में बातचीत करो। हमारी लड़की बहुत भरी पड़ी है, अत्ते बड़े वार घरन के रिश्ता लइके तोहरे घरे आवा है, तुम्हार तो किस्मत खुल जाता है, बियाह कर ले तो हमारी लड़िका से तो। अरे नहीं बहन जी, ऐसे कैसे जाए रही है जौन है कि अबे रुको, अबे बात बात कही पूरी तो होई जाए दियो, काहे नहीं पसंद लड़िका? हमार दीदी जौन कहिया वह होई, बाकी जौन हमार दीदी का यहाँ बहुत नॉलेज हमार जीजा उनका। अम्मा, हमका ऐसे घरन में बियाह नहीं करे जौन खड़े मुँह पर बेइज्जती कर दिए। अरे नहीं बहन जी, रुक जा तो, अबे बात बात कही पूरी नहीं भई। हे दीदी जीजा, काहे खातिन मिनहा कर दिया? तने बढ़िया घरन से रिश्ता आवा रहा है हमरी छोटी की बहनी का, यहू का अपन निपाटी दीन जाता है। आखिर का खराबी रही, सब कुछ इनके घर मा रहा। अरे अम्मा, देखा तू नहीं ना, हमका तो शुरुए से वो घर मा रिश्ता नहीं पसंद है। जब से वहाँ आई है, बैठी है, कहूँ डायबिटीज के पेशेंट कहा था, फॉर्च्यूनर गाड़ी। तुमका पता है, ये बीत के लोग जौन है, जौन बड़ेवार घर के रहत ही, यू बोलत नहीं न, उनका खुदे देखे के मिल जा सामने, बोले के जरूरत नहीं पड़त। जानी बूझ के या बड़ी बड़ी हाँकत रही, चाहे के घर में इतना कुछ ना हुए। आ मेन कारण तो रिश्ता ई लिए नाही करियन है कि लड़िका के हाइट हमका बड़ी छोटी लागत रही, दांत निकर है, निकर है रहे हैं बड़े कताना, देखात नहीं रहा तुमका? का जानी हमार बहिन कसक सबका हाँ कर दिया था। अउ का सासू अम्मा, साले साहेब हमका देखो, हम कहाँ स्मार्ट एकदम, हैं? चश्मा वश्मा लगाए, कोट पैंट पहन के, आखिर जान परित के हाँ बड़े वारे घरन के। ऊ साला ऊ देखे वही का कभी कबाड़ी बन के आई गए रहे। अरे कौनो अच्छे से पर्सनालिटी वाला लड़िका ढूंढो, ढूंढता ही हो तो हमरे हिसाब से हमरी तरह पर्सनालिटी वाला ढूंढो। तो टेंशन न ले छोटकी बहिनी, हम ढूंढबे तोही का रिश्ता। देख कत्ते बढ़िया घरन से रिश्ता हम लउबे। हाँ, ई कौन रिश्ता लगवाई नी मौसिया? चलो, हमार बिटिया दमाद अगर कही रहे तो कुछ सोचिन के कही नहीं, ऐसे थोड़े कही दिया है, कैंसिल कर दिया है। आखिर इनका अत्ते बड़े घरन में रहत ही, इनका हर चीज का नॉलेज है कि बड़वार लोग कही बीत रहत, उनका रहन सहन कही बीत रहत, कही बीत उठत बैठत, इनसे ज्यादा हमका कहाँ नॉलेज है। चलो ठीक है, बिटिया दमाद अब तुम्हार जिम्मेदारी है, हमें छोटकी बिटिया का रिश्ता ढूंढे का। अरे अम्मा, तो टेंशन न लिए, अबहिन देख 10 दिन के अंदर यूं यूं चुटकी बजाए के रिश्ता ढूंढ के लेके आउब अपनी बहिनी खातिर। लेकिन दीदा जीजा, हमका तो भाई पसंद रहा, कौनो हमका तो कमी नहीं लागी। अब हम पंचन के बात काटे चली है, भूल गई घर में जितना हम कही तब शुरू से आज तक का जौन जौन काम हुआ थे बड़े बड़े, हमें पंचन के कहे पाई हुआ थे, हैं? भूल गई हूँ, हमसे ज्यादा नॉलेज है तुमका, हमसे छोटी आई छोटी बन के रहा। अब हमका बतावे चली है, ये रिश्ता अच्छा रहा कि बेकार रहा? अरे हमार छोटी बहिन आई, हम तुम्हारे बारे में यहाँ भलाई तो चाहबे, हैं? कौनो अनरथ होई जाए, कौनो बात होई जाए, कम से कम बचाए तो ली ना तुमका पहले है। ये सब बड़े बड़े हाँके वाले आए, रिश्ते वाले आए रहे। जौन रिश्ता लगौबे सोच समझ के लगौबे, सब कुछ पता करके लगौबे, ऐसे थोड़े लगाई दिया भाई। हाँ बिट्टी, बड़की दीदी तोर सही कहत है, वैसे ज्यादा नॉलेज हमहू पंचन का नहीं ना। अब तोहिका का पता होता, तो सकल सूरत देख ली है, और कुछ थोड़े देखती, और कुछ तो इनका सबका पता रहत इतने बड़े घर मा। बुरा न माने सासू अम्मा, एक बात कही भाई, हमहू कौनो कमी नहीं लागे रिश्ते में यहाँ। अब तीन रिश्ता लगवाई चुकी, तीन में यहाँ दीदी भेंगी मार दिन दीदी जीजा, लेकिन हमका कौनो कमी तीन रिश्तन में नहीं लागे, यहू में नहीं लागे। और तीन रिश्ता बहुत बढ़िया बढ़िया घर से, बड़वारे घर से आए रहे। वह तो हमहू कही हर बार दीदी जीजा आए आए भेंगी मार दिया थे, हमका कौनो कमी नजर नहीं आवत। तीन रिश्ता तीन ठुकराई दी ना, तीन बढ़िया रहे, लड़िका पढ़ा लिखा रहा, सब कुछ रहा। ठीक है, जब हमार बातें नहीं मानत तो हमका का करे के बुलावा जात है यहाँ? मतलब हमार यहाँ इज्जत बेइज्जती करे के बुलावा जात है? चलो हमहू पंचे चला जाए, जौनी तना वही सब रसगुल्ला फेंक के चले गए, वही तना चलो। अरे नहीं नहीं बिटिया दामाद, तुमहिन का तो हम पंचे पूंजी था शुरू से, तुमहिन तो हमरे घर के दाता विधाता हो, ये भी गुस्सा के ना जा। अब जल्दी से रिश्ता लगवा अपनी साली साहिब दामाद बाबू, और फटाफट बियाह करवाई दियो। हाँ जीजा, गुस्सा ना हुआ, तुम ना रास्ता बताइए तो हम पंचे कसा का करबे, तुमहिन तो शुरू से रास्ता बतावत हो। टेंशन ना ले रे बहिनी, वा हम बहुत बड़े घरवानन से रिश्ता लगौबे, सब कुछ पता करके लगाए के। कहाँ का जातू बिट्टी? कहूँ नहीं जाइत हम पहुड़े, मा मूड़ पिरात। ई पता नहीं दीदी जीजा काहे हमें रिश्ते में बार बार टांग अड़ाई दिया, कितना बढ़िया रिश्ता आवत, हर दई कैंसिल कर दिया थी। काहे चली आई बिट्टी उठी के? अब देखो ना भौजी, ई रिश्ते में यहाँ कौन कमी रही, तुमहिन बताओ। तब बहिनो दीदी जौन है कि अड़ंगा लगाई दीन, हमका तो कुछ समझ में नहीं आवत है। अब अम्मा होरी कहती कि दीदी से ज्यादा ज्ञान नहीं है, जीजा से ज्यादा ज्ञान नहीं, अक्कलदार कौन नहीं, भैया यह मानत ही। लेकिन अब तुमहिन बताओ कौन कमी लागी? हमका तो कुछ लड़िका में कमी नहीं लागी। अरे ना महतरी वे कुछ ऐसा बात शब्द कही सी। हाँ, हाँ, वही तो हमहू सोचे रहन कि पता नहीं काहे बड़कई दीदी, काहे जौन है टांग अड़ाई देती, हमका खुद ही समझ में नहीं आवत कुछ। लेकिन अब करिन का सकित है, उन्हीं का ये घर में चलता है नंद नंदोई का। चलो ठीक है बिट्टी, अच्छा तुम टेंशन ना लियो, बड़कई दीदी कही गई कि हम बहुत अच्छा रिश्ता लेके अउबे, तो कहूँ ना कहूँ का पता अच्छा है, भगवान अउ किस्मत में ही अच्छा भिड़ाई नहीं है कहूँ। देखियो, बढ़िया रिश्ता कैंसिल करवाई दी ना कि नहीं करवाई दी ना अपनी बहिनी का? अरे हाँ यार डार्लिंग, हमका तुम्हरे ऊपर पूरा भरोसा रहा। अरे कौनो गरीब गुरबा खानदान में यहाँ निका करवाई दिया। हाँ, नहीं तो हमार पंचन के कौनो इज्जत ना रह जाए ससुरारी में यहाँ। हमार पंचन का चलता खत्म हो जाए, जो कौनो ऊंचे खानदान में हो जाए रिश्ता तो फिर वह छोटकवा दामाद कमाने जाने लगी हैं। मलकिन, ए मलकिन। हाँ बोला झरोखे के दुल्हन, का बात है? ए मलकिन, कही तरहन कि अबकी कहू के खेत दिहे ना काटे कही है, हमहिन घर भर मिलके काट लियावे जौन है। और जौन लौनी उनी दिए खोए अपन दे दिया, और कहू के दिहे ना, हमहिन पंचे काट लिया तुम्हार खेत। यह तो अच्छी बात है, चलो तुमहिन पंचे काट लियो। 4 1.25 सेर लौनी दियाबे, इससे ज्यादा ना मिली। 4 1.25 सेर मलकिन कम नहीं ना, कम लागल लौनी तो जा दूसर घर देखो जाए, हमरे खेते में बहुत जन मंजूर है। अच्छा ठीक है मलकिन, कौनो बात नहीं ना, सबके खेत बंधी के सब अपन अपन जन मंजूर बांध लीन कि हमका ई काटे के, ई काटे के। अब कहू का बचा नहीं, तुम्हारे बचा रहा है तो सोचे न अब तुम हम काटी लई। हे डार्लिंग, हमरे दिमाग में खुराफाती आइडिया सूझा, बताओ तो कही। हाँ, हाँ, बताओ ना। यह जौन झरोखे के दुल्हनी आई है, यही का एक ठे भाई आवत है। कब्बो कब्बो हम देखी साइकिल से देखिया, एके मायके से। यही के भाई के साथे ना रिश्ता भिड़ाई दीन जाए, तो इनका पट्टी पढ़ाई दीन जाए, कुछ रुपया पैसा यहू का दे दीन जाए। हाँ हो, ई तो बढ़िया आइडिया सोचे हो। ए झरोखा के दुल्हन, आ यहाँ बैठा हुआ, तुमसे एक इम्पोर्टेंट बात करे के रही। का है मलकिन, कैसे बात? ए झरोखा के दुल्हन, सुना तुम्हार भाई आवत है, का बियाह शादी अबे नहीं भवा जौन तुम्हारे घरे कब्बो कब्बो आवत है? हाँ, अबे कहाँ बियाह शादी भा, गरीब गुरबा मनई मलकिन, बियाह शादी पैसा तो हुए के चाहिए। दिल्ली बम्बई कब्बो कब्बो कमाए आवत, घरऊ में ये खेती पाती करवावे के परत, तब ज्यादा बाहर के काम धंधा नौकरी वोकरी कर नहीं पावत, कुछ मंजूरी धतूरी करके अपन काम चलावत। अरे एक बढ़िया घर में अपने घर में रिश्ता अपनी बहिनी के करवाई दे करी हो, सब कुछ दान दहेज सब देवाई दिया बे। अब अपन जौन है जौनी बीती हम कही बड़वार मनई बन के चलक है उनके घरे, बढ़िया फोकसी चार पहिया गाड़ी लेके, आ बढ़िया अप टू डेट बन के तुमका आ तुम्हारे भाई कहिया कोट पैंट पहिरवाए के लेके जाई। खाली तुमका कहे कहे कि हम बहुत बड़े मनई आहिन, झूठी बोले के, ठीक है? सच्चाई न बोले कि हम गरीब गुरबन के आहिन। बियाह कर लियो, खूब धान दहेज मिली हमरे घर से। अरे वाह मलकिन, सही न कहे, तब तो माला माल बन जाई हमार भईवा। हाँ, हमार नैहर अमीर होई जाई। चलो फिर ई शुभ काम में देरी कैसी? आ जाए, चलो इनका पंचन का अप टू डेट बनाए के लइके फटाफट रिश्ता लइके चलो। मलकिन, धोती वोती तो हइये नहीं नीक हमरे पास। वही के सब टेंशन ना लिया, चलो हम धोती साड़ी बनारसी बढ़िया दे दिया, पहिर के चलो। ए साली साहिबा, बहुत बड़े घरन से रिश्ता लायन है। हाँ, खूब बढ़िया बिन विचार के पता करके इनके घर में चार पहिया गाड़ी दुई दुई ठैया है, ओडी फॉर्च्यूनर, आ बड़े बड़े बिजनेस चलत ही। हाँ, दामाद बाबू जब लउबे भवे सोच समझ के लाए हो, कौन हुआ? हे अम्मा, भौजी भैया नहीं तुम रिश्ता तय करे देतू, भौजी भैया काय जाए देतू? अरे जैसे भौजी भैया, जैसे तो दीदी जीजा तो भलाइन चाहत ही। अब भौजी भैया ससुरारी गए हैं, अब उनके खिया नेवता पड़ेगा तो का करे फिर, अब नेवते कौन आए? इतने बड़े घरन के रिश्ता रोज रोज थोड़े मिलत ही, बड़ी भाग्य से आवत ही। ये अम्मा, चार चार लड़किन के घर लागी है, लेकिन हम कहन नाही, हमरे बहिनीवा के साथे करो, हमार बहिनीवा बहुत अच्छी पढ़ी लिखी है, सब गुण सहूर ढंग वाली है। का साली साहिबा, अपनी बहिनी के ऊपर तुमका भरोसा नहीं ना? त भौजी का आवे के इंतजार कर रहे, भैया का आवे के इंतजार कर रहे हो? अरे नाही दमाद बाबू, ऐसे काहे बोलत? भरोसा काहे नहीं? बिना भरोसे के अपने घर के आधा मालिक बनाए परी है ना, जौन कहा तो वह हुआ था। तो ठीक है अम्मा, रिश्ता तय कर दियो, नहीं यह बिध का रिश्ता बार बार नहीं मिलती। हमहू से ऊंचे खानदान वाले लोग हैं, खानदानी लोग। अरे ठीक है भैया, हमारी तरफ से रिश्ता पक्का समझो। लड़िका बढ़िया पढ़े लिखे, एमए बीए पास बतायो, सब चीज तो है। अपन जौन है, हमका कौनो दिक्कत ही नहीं ना, हमारे बिटिया कौनो दिक्कत ही नहीं ना। कइ लियो, तय कइ लियो, फलाने तारीख वारीख जौन रखे के होए, अपन रख के अपन जौन है डेट वेट फिक्स करके अपन करो चट्ट मंगनी पटा बियाह। तो ठीक है बहन जी, फिर ये पतरा वतरा चाहे तुम बिचरवाई लियो और चाहे हम बिचरवाई लई। अरे हमहिन पंचे बिचरवाई ले, अबे मैं बहिनी का बियाह होता तो जिम्मेदारी बनता ही है। हे अम्मा, हमार जू नहीं मानत बिना भौजी के। अरे साली साहिबा, परेशान इमा काहे हो तू? आइन जइहें तुम्हारी भौजी तो फिर उनका बताई देन जाई। चलो अच्छा जीजा, जस कहा तो फिर। हे अम्मा, ई पंचन के एक्कै डिमांड है, 5 लाख कैश मांगत ही पंचे। अब अतने बड़े घरवार में रिश्ता कर रहे हैं तो वो तो व्यवस्था करेन का परी, 5 लाख का वो तो दिएन का परी। जब तुम्हरे रिश्ते में यहाँ सब दीन गवा हवे, सब चीज जौन है, कौनो चीज के कमी नहीं रहे, तो इनके काम काहे न दीन जाई? 5 लाख के व्यवस्था होइ जाई कैसो का। अरे वाह, अत्ते बड़े घर में रिश्ता तय होई के हमार तो भाग्य खुल जइहैं, कमाए के जरूरत ही नहीं। चलो फिर अम्मा, तारीख वारीख धरी के बतायो, फिर चलत जाए। चलो बहन जी, चली तो फिर अपन तारीख दिन धरी के अपन फोन फान करत जायो। ज्यादा टाइम नहीं, बहुत बड़े बड़े बिजनेस हमारे चलत हैं और हमका टाइम नहीं मिलता है। हमार लड़िका इंजीनियर ऑफिसर है। अच्छा ठीक है, बस करा, जौन हाँके के रहा, हाँक दीन गवा। अब चला जा, खसका हियाँ से। चला बहन जी, फिर चला जाए। अरे बहन जी, हमार तो भागे खुलि गए, हमार बड़की बिटिया दामाद अच्छे मिले, हमार छोटकी बिटिया अच्छे घरन में जाई, पढ़ा लिखा परिवार है, धन दौलत वाले हैं, कौनो कमी नहीं ना। हे अम्मा, लड़िका के हाथे में जौन रुपया पैसा धरे के धई दे। लिया बिटिया, जौन दिहा दे, जौन तुम उचित समझत दे दियो लड़िका का। दे दिया, सब बाद में हिसाब किताब कइ लीन जाई। लिया लड़िका, आज से रिश्ता पक्का। अरे वाह, इतनी बड़ी गड्डी नोटन के तो हम आज तक का नहीं देखा। चला अच्छा बहन जी, चले दियो फिर, इजाजत चाहिए। ठीक है बहन जी, प्रणाम। हे बहनिया, अब तो बड़े घरन का रिश्ता तुम्हरा लगाई दी ना, अब कौनो टेंशन वाली बात नहीं, मौज करो, ऐश करो। अब जल्दी चट मंगनी पट बियाह तुम्हार कराई दई, बढ़िया राजी खुशी से रहा जाए अपने घर में। चलो ठीक है दीदी, अच्छा। अच्छा तो भाई, हम पंचन का चला दियो, काम धंधा बहुत ज्यादा है, आपन जौन है कि तुम पंचे अपन काम करो। हाँ अम्मा, गेहूं एहूं अबे कटवावे के जन मजूर डरवाए हैं ना, अब जस वही फोन करके बतावा जाई फिर। ठीक है बिटिया, ठीक है। देखी चले कौने घर से रिश्ता तय भवा है, फोन करके बिट्टी बताई ना कि दीदी जीजा आए हैं, रिश्ता तय करि गे। अरे जौन करिन होइहैं दीदी जीजा, कहूँ लगाए होइहैं, बढ़िया लगइहैं अपने जोड़ीदारन कहिया, अउ का हुआ, कौनो हुआ गरीब गुरबन का लगइहैं रिश्ता। चला बढ़िया, बिट्टी का रिश्ता होई जाए, अच्छे से निपट जाए, हमहू पंचे छुट्टी पाई। 10 लाख रुपया बटोरे धरे हन फिक्स करे, अब बिट्टी के शादी में बहिनीवा का लगाए दीन जाए। अत्ते बड़े घर से रिश्ता तय भवा तो दहेजो तो मांग जांच होई। हाँ, वो तो हबे करी, लेकिन एक बार अच्छे घरन में होई जाई तो निपट ही जइहैं, अच्छे से रहिहैं। चल अब देखी चले दे, रोज घर में नहीं रहन। आज हमार भौजी अउते होई। आए गए बिट्टी, हमहिन का जानो अनातू रह्यो। अरे भौजी आए गयो, मुबारक हो बिट्टी, बढ़िया है, रिश्ता तय होई गवा। अम्मा कहाँ गई? अरे बियाहे के बड़ी जल्दी है, पतरा बिचरवावे गई, पंडित से फोन हुआ रहे लड़िका वालेन का कि जल्दी से बियाह करो, टेम नहीं उनके पास, बड़े बिजनेस वाले हैं सब, तो वह पतरा बिचरवावे गई। आए गए दुई जने ससुरारी से। अरे पतरा बिचरवाए के लाइन पंडित या तो काल का डेट रखे या तो 6 महीना बाद ही कर, अब बनता नहीं बन रहा। तो उनसे बात करें फोन पर यहाँ लड़िका वाले से, तो कहें कालिन करो बियाह, फटाफट तैयारी करो। तो भैया 5 लाख तो भी कैश मांगे हैं, का करे हो, कसा का व्यवस्था हो पाई कि नहीं? अरे अम्मा, वही के तो टेंशन ना कर, 10 लाख जमा करे रहेन बिट्टी के शादी खातिन बहिनीवा कर। हम कहेन जब भी धूमधाम से बड़ी वाली दीदी के भवा, वही भी तिनका होई, तो हम खूब पैसा बचा बचा सब जमा कर लीना रहे। 5 लाख कैश दे दीन जाई, 5 लाख के सामान अउ जौन है टेन सब खरीद के दे दीन जाई। चलो ठीक भैया, व्यवस्था फटाफट करो, कालिन अपन जौन है बारात लेके आए रहे पंचन कहिया, बड़े आदमी, उनका कोनो व्यवस्था करे में टाइम ना लागी। हे बिट्टी, तुम टेंशन ना लियो, देखे कभी धूमधाम से तुम्हार बारात करी जाई। परसों हमार बिटिया विदा होई जाई, दुई रोज और रह ले अपने बिटिया के साथे। ये अम्मा रोआ ना, तो खुद रोआवत, हमहू के रोआवत है। जब रोवे को परसों रोए ली चकंठा। अरे सासू अम्मा बहिनन से आंसू बहावे लागे, परसों खातिन बचाए के रखो। अरे अम्मा रोआ ना, तैयारी करे के बियाहे के, परसों रोए लिहे इकट्ठा। हे दुलहिन, चला परछन वरछन होई गए, चला हमार यही कुरिया छप्पर वाला घर है, यही में अपन चलाओ, बैठो चले। अब भैया हमरे घर में कुछ है ऐसे कूलर पंखा नहीं है। ए तो जौन दहेज में यहाँ मिला पंखा कूलर वूलर, वह यही कुरिया वाले घर में लगाई दियो। ई का कहा जात आप लोग? लेकिन आप लोग तो कहे रहे कि हम बहुत बड़े घरन के आहिन, हमरे घर मा बहुत बड़े बड़े बिजनेस चलत है। 5 लाख कैसे लिहो तुम पंचे? इतना दान दहेज लिहो, 5 लाख कैसे मांगे हमरे भैया से? अब कहा तो चलो कुरिया छप्पर मइहाँ रहो, इससे नीक तो हमार घर दुआर बना है। इतना बड़ा धोखा हमरे साथे दिहो। अरे यार डार्लिंग, परेशान काहे हो तू? रहो चले यही मइहाँ कुरिया छप्पर मइहाँ, बिजली विजली कटिया वटिया लगा के अपन कूलर वूलर लगाई दीन जाई। अब का करे, तुम्हार बहिनी करवाई दिहिस, हम पंचे तो कुछ कहबे नहीं बहन, वही जबरदस्ती शादी के लिए राजी करिस, वही सब कुछ झूठ ही बोलवाइस। 5 लाख जौन कैश कहा तू है, कैश लई लीन, लेकिन तुम्हार बहिनी लइके फुर्र होइ गए तुम्हार जीजा और दीदी। हाँ बच्ची, हम तो सोचन चला कुछ नहीं, दुलहिन तो हमरे हाथे आई, पैसा तो तुम्हार दीदी जीजा लइ गए हमसे, लेकिन चलो दान दहेज जौन सामान मिली है, आ जौन तुम हो, हम कहेन चलो गुनी ढुनी हो, अपन रहियो, हमार घर अपन संभरवाई दिया, पढ़ी लिखी हो, नौकरी वोकरी कइके हमार घर चली अपन। हमका तो पहिले हन से शक रही, हमारी दीदी इतना बड़ा धोखा दीस हमका दादा। हमार दीदी चाहते नहीं रही कि हमारो घर में अच्छे घर में रिश्ता हुआ। हमका शक होत रही पहिले वैसे। जब हम सोचित रहन कबो कबो वही भवा, हमार दीदी चाहते ही नहीं रही, तब तो इतने बड़े बड़े घर से रिश्ता आए, सबका कैंसिल करवाई दिहिस। हमार करम किस्मत ही फूटी गए। हे डार्लिंग, रोआव ना यार, रोते हुए तुमका अब नहीं देख सकित। अब तुम हमें दुलहिन बनी गई, कौनो बात नहीं, गरीब कुटिया मा आई है तो कमाए कमाए बनवाए लीन जाई। अब तुम्हार दीदी जीजा धोखा दे दीन तो एमा हमार कौनी गलती? हमसे जबरदस्ती झूठ ही बोलवावा गा। हम तो एक मामूली से मजदूर और किसान आहिन। हाँ भाभी, कम से कम अब हमरे घर मा आई गई पढ़ी लिखी पतवाह बन के। हमार भैया पढ़े नहीं रहा, झूठ ही बोला गवा है, माफ कर दिया झूठ के लिए। लेकिन कम से कम यही बहाने हम पंचे चाहित रहन कौनो समझदार पढ़ी लिखी बिटिया होते तो आई गई, हमार घर संभारो। अब का करियो, तुम्हारे दीदी जीजा धोखा दीन तब। नहीं, नहीं, अब हम ना रहबे एको मिनट कहिया। ई तनके घर में कुरिया छप्पर में तो हम अपने घर बनाई रहती, इससे नीक तो हमार घर दुआर बना, हम जाई जाए अपने घरे। ए डार्लिंग, अब ना जाओ, तुम्हें हाथ जोड़ी थे। हमार बहुत बदनामी बेइज्जती होई, बहुत इज्जतदार लोग हैं ना हम। मजबूरी में ही हमका धमकी दे दे, झूठी बोलवावा गवा। अब ना जाओ, हमारी पत्नी बन के रहा, हमारी दुलहिन बन के रहा। ए हाँ भौजी, अब तो हमारी भौजी बन के आई गई, अब रहा, अब ना जाओ। हमार भाई कमाए कमाए जौन जौन कहिया सब पूरा करी, घर दुआर बनवाई। हाँ बच्ची, अब ना जाओ, अब तो बियाहवा होई नहीं गवा, चाहे जस समझो, चाहे मजबूरी में समझो, डेरवाए धमकवाए के करवावा गवा हवे। अब ना जाओ बिटिया, हमार पतवाह बन गई, पूरा गांव जानत हब। ले आओ अम्मा, अब तो बेइज्जती बदनामी हो, पूरा गांव जानत रहा हालो हल्ला कि बहुत बड़े घर से पतवाह आई रही, खूब दान दहेज मिली। पतवाह नहीं रह के दान दहेज का का करा जाए अब? यहू कहिया बहिनी एक ना एक दिन काल ही आई जइहें वापस करे। बताओ भला, पतवाह भाग गए गाँव में, बदनामी मुँह देखावे लाग के नहीं रह गए हम पंचे अब। जाए रहन मलकिन का छुआड़ा बना हम आज।